अरे प्रधान भैया, पालागी। भैया, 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 राजा भैया। और भैया, का हाल चाल बा? और एकदम बढ़िया बा प्रधान, और बतावा। बस भैया, ठीक ठाक बा। अरे, गड़िया खड़ी कर दी भैया। नहीं, खड़ी कर, खड़ी कर, आराम से। जानत था भाई, चुनाव लड़त है प्रधानी। हाँ, हाँ। ध्यान दे बस। अरे, ध्यान देब भैया, काहे ना ध्यान देब? हाँ भैया। ध्यान देब, खूब ध्यान देब, टेंशन जिन ले। तोहरन सब भरोसे तो हम हई। अरे नहीं, एकदम आप बिंदास रहा, हमार वोट जान ला आपे के मिले। हाँ, तोहरे यहाँ भैया कई वोट बा? देखा प्रधान जी, सही बताई, हमरे घर में दुई वोट बा। अच्छा। हाँ। दुई वोट बा? हाँ, हाँ, दुई वोट बा। दुई वोट का जौन आजू बाजू बा, वो आपके देवाई देब, लेकिन फिलहाल हमरे पास तोहरे ऊपर हमें भरोसा और विश्वास रहत है। ए दुबे जी। हाँ भैया। इन्हें दे 4000 रुपया ते। अच्छा। दे इन्हें, अपन खर्चा बर्चा देखाई। कैसन भैया? अरे राजू, चाय पान का अपन खर्चा करत रहे, जब घूमबा दो चार जने के बीच में अपन चाय पान करत रहे। अच्छा, अच्छा, चाय पानी का था? हाँ, हाँ। ए, एक मिनट, एक मिनट, भैया, भैया, एक अंदर रखा। अरे, एक अंदर रखा, बताओ तो। अरे, ले ले चाय पानी का। हाँ, तो ठीक है, हम लेत ही भैया, आपकी इज्जत करते, मानते ही, अगर आप पैसा देते हैं ना, हाँ भैया। हम चाय पानी देते हैं ना, हाँ, और देखा, हम पान उन नहीं खाई, झूठ नहीं बोलते ही, हाँ। बट हम चाय के बहुत शौकीन है। ठीक एक नंबर चाय के शौकीन है। हम दिन भर में तीन दाई चाय पीते। अच्छा। और हम दोनों परानी चाय पीते, तो हमार एक जने के चाय के पैसा ज्यादा जिन आप दे, तो कम से कम चाहिए की है, दे दे। हाँ, तो ठीक बा। ठीक बा? तो चाहिए के भैया ने हम बताई दी जोड़ के। हाँ भैया, बताई दे। तो देखा भैया, एक दिन के चाय के हमार 30 रुपये, तीन टाइम के 10 रुपये के हिसाब से 30 रुपया हो। हाँ भैया, हाँ, हाँ। और दोनों जने के मिला के 60 रुपया होत है। 60 रुपया। बराबर? हाँ। महीना भर एक जोड़ ले, 1800 रुपया होत है एक महीना, बराबर? हाँ भैया। 1800 भा? ए दहो नहीं, 1800, 2000 दे। रुका, अरे रुका भैया, भाई बतावा इधर। अच्छा, अरे रुका, बतावत है। रुका, अंदर रखा, हम बतावत है, काहे कितना दुखात है। जानत ही आप सब लगे बहुत रुपया बाटे। नाही भैया। भाई, प्रधानी लड़त है तो पैसा तो रखे ने है। तो भाई, खर्चा कराइन पड़त है। देखा, जब महीना के होई 1800, हाँ भैया। तो हमरे हिसाब से देखा, साल भर के होई 21,000। हाँ। जाने? हाँ। और 365 दिन देखा, हमें 5 साल के हिसाब से अगर जोड़बा, हाँ। 1,09,000 रुपया होत है। 1,09,000 रुपया हमें दे दे, हमरे चाहे के होई, हमें ज्यादा ना चाही, जाना भैया। 1,09,000 चाहे का? हाँ। ए भैया, ऐसन प्रधानी गई महामाई के भक्खरे, हम न लड़ब चुनाव सुनाव। काहे के? अरे भैया। अरे ज्यादा ना मांगे। 1,09,000 चाहे के नहीं भे, तो पूरा गाँव न चाह पियता। तो भैंस, गाय, गोरू, बछरू, गाय, भैंस, घर दुआर बेचे न पाई, हम लड़ पाऊ भैया चुनाव। ए भैया। अरे भैया। अरे सुने तो, आप ही कहे ना कि भैया ना चाय पानी के दे देते, हम ज्यादा ना मांगे आपसे, पानी के ना ही मांगे, चाहिए खाली मांगे। अरे भैया, हम चाहे के कहा है, थोड़ा कहा कि हमारे मरे के बाद हमारे कफन तक के पैसा ले ले मोर भैया, हम ना दे पाऊ। ना मांगे भैया, चाहिए कि मांगे, प्रधान जी का है। अरे भैया, हो गए दुबे महाराज, हाँ। लड़ गए चुनाव, बन गए प्रधान। अरे दे दे, पाने के नाहीं मांगे तो पाने के कहीं छोड़े बा। अरे भैया, पाने के छोड़े हैं, पता चला हमरे जेबवा में मरे के बाद कफनवो के पैसवा हमरे पास न रहे। अरे तुम पचे है ही ना ले चले कि ना? अरे भैया, हम न लड़ब ऐसन चुनाव। 1,09,500 हम तोहें केथाक देई? अरे केथाक का, आप ही क्या पहले औते ही मान गइए, चाहे पानी के नहीं दे, हम पान के छोड़ दे, चाहिए कि मांगे। अब बतावा कौन गलत के? तू सबे एक दाँव जब पैसा वोट खरीदत है, जब पैसा देत है, तो हम तो तोसे वही पैसों की बात कहे ना, 5 साल फिर तू हमसे मिलबे, 5 साल तोका हम हेरे न पाऊ। नहीं। न हमार कौनो काम सुनबे। जो तू पैसा वोट खरीदत है, पैसा वोट मांगत है, तो तू 5 साल हमारी दिखाबे, 5 साल हमार कौनो काम करबे, हमार बात सुनबे? अरे भैया। तोका अगर वोट ही मांगे का, तो तू पैसा का करे दिखावे लगा, पैसा का करे देता है? अरे। तू हमरे ऊपर भरोसा के होता, अपने काम पे भरोसा। अगर तोहार अच्छा काम बाटे, हमें तोहार काम निकला पसंद आए हो, तो तोका हम ऐसे ही वोट दे, तोका मंगावे के जरूरत न पड़त। भैया, हम पैसा तोहई नाई देखावत रहे, हम तोहई कहा भैया समाज में घूमत है, चल मनई की दुकान पे लग बैठत है, चाहे पाने के हम कहा जेबा से खर्चा होबे करत है, तो हम चुनाव लड़त है तो हमहिन खर्चा कराई देत है, का दिक्कत भा आपके? देखा, आप गाँव देश का, आप सब इज्जत से बोलत ही कि पैसा कौड़ी वाला धंधा हमसे न किया, जाना? भैया हो। हमें चाही, अगर आप तोहें अपने काम के ऊपर भरोसा होए तो वोट मांगे, ना चुपचाप यहाँ निकल जा। तो का मतलब लड़ चुके प्रधानी? लड़ चुका, तू जा। ना भाई, चलो भैया। अब भाग चला ना भाई, पाने के नाई जोड़े बा, पाने तू चला भैया, चला, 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 बैठा, बैठा, लड़ चुके प्रधानी, अब होई गया। चला। चला भैया, चलत है फिर। हाँ, हाँ, चलो। गर्मी ना हो।